का तही? ये तोरे बाबू क फोन आए बा। तोरे बाबू क फोन आए बा। फोन आए बा तोरे बाबू के। खून? हाँ, हम मर्डर करे चार पाँच। हे भगवान, हमरे समझ में नाहीं आवत, हम ना तोका समझाए पाउब यार। भाई दाम सफा छठिया। के छठिया था, के छठिया था? हम छठिया नहीं। हाँ, तही जाए ना देता जब जाए। कहाँ जाए, कहाँ जाए भैया हम तो? अब जाए, हम तो कहत ही जा लिया आवे कमाई। हाँ, ठीक है, जा लिया आवे ना, फिर बेटवा काव का पठौबे। ए! हाँ। अरे, यहाँ आवा। अरे यार। का भाई? कहाँ गा रहा? मटरिया देखे हा? केका दे हा बनवे के सटरिया? अरे मटरिया खेतवा में कहत ही गा रहा, साँड़ ओड़ त ना रहन, लील गाय उल गाय त ना रहन है। हल्का आराम से बोला, आराम से ना तो समझ में आए। बाहर हो गया। मटर। अच्छा। मटर खेते में। नाही, ना करे। ऊ चला जाता ससुरारी, कहत ही जा मेहरारू लिया आवा। कब से रोज पिए लागन दारू? दारू नाय, तू आपन मेहरारू जा लिया आवा। अच्छा, आराम से बोला, काहे इतना चिल्ला के हम कौन बात की, हाँ? हाँ, नहीं, ठीक है, ठीक है। जाए खमहिन कहा मान ला चिल्लात है, ऐसा लागत है। कब जाई, कल? ऐसे ज्यादा? माई। ऐसे हूँ बोली है। तब का करी? हमका तो नाय पसंद है। जे ना जानता है, वो जान जाए। का हाँ। कहत यहाँ अन्ना जा? हमका नाय पसंद है। तो हमहिन जाई का? हाँ, तुहिन जा। हाँ। ऐसे उन्हन पूछिए, कुछ ते बताई हैं, कुछ। हाँ, अबे केहू जनते अबे ना। केहू जनते नाय। अब तू इनका पठाई दे, जनाई दे, अब न लड़, न लड़कोर, धियान उगौ बहके। इहो सही कहत है। का कहत है माई? हम जाब, हम जाब दुलहिन के लिए। अच्छा, हाँ। जा, चला जा, का करबे? यही, हाँ। यही दुआरे रहा। हे भगवान, यही दुआरे रहा, कतो जाया जिन। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है ना? जाई माई, फिर हम चले जाई। हाँ, तू जा, तैयार हो जा, और इनका हम डोले न देब कता। नहीं, ठीक है, जहाँ हर वहाँ जहाँ जा दू, ज्यादा उकर जी नहीं, जब ज्यादा बोला तो उकर जात, बिगड़ जात है। बिगड़ जात है। कहाँ जात है पहिनहिं के? जात है दुलहिन के लिए आया। तो प्रताप को पठाई दिया तो हम जाता है। अरे वो मरिहे सब नाश कर दी है, जानू। हुआ गए अबे तो जानत ना है ना, फिर वह बुराई हो जाए। चलो ठीक है, जा। बोलिए कुछ, बोलिए वो, सुनिए वो कुछ। चलो फिर जा लिया जाओ तुम। हाँ, जाते हम साइकिल के लेता है। जा, साइकिल से लिया के दे। हाँ। है ना, ले झोलवा कुछ लाई ले, मीठा उठा। चलो ठीक। जा। हम आ ना उछुआ लेता हूँ तू बाबा। ले। मेरे नौछक ना चल पाऊ। अरे का करी, अब जानती है। बाबू, हाँ? सींचा जाए गोहुआ कि नाही? खदिया कब मंगउब्या? खदिया काहे ना है? कहाँ गए मनोज? का जानी कहाँ गए, उनकर बात हमसे करा जिन करा, करा बस। काहे का? ओइसन का, एक टाठी घूम ले, खा लेथिन, आ घूमत ही यार वार। का बताई हम, उनका कहि द्या कि ठीक ठिकाने जौन अटे काम करे, कोई तो करे। हम ना कहबै, तोहार लड़किया बच्चा हैं, तू कहा। का? हाँ। ई कहा जाता है, खाद ओद परे कि लउबे कि न लउबे? अरे लावा जाए का? कब झुराई जाए तो? अरे लावा जाए। रंगइया के बाबू के ले गए रहे, पानी पीने तो गए रहे हैं। अच्छा। अब मना तो कइ देहन। काहे का पैसा दे, काहे मना करिए? हर एक दाई दे दी। पैसवे, पैसवे खातिर मना कइ दीस। का दुलहिन पैसा ना दिया उनका? का जानी दियान है कि ना दियान है, यह जैसे निकरत है खदिया बिना, ऐसे तू सिंचाइयो बरे देत है। का कही जानते? हाँ। कही पहले पिछला दुई पानी के पैसा जमा दे, तब देब, नहीं ना देब। सही है, तू सबे वैसे है। उनके बेटवा के पैसा दे चुका है। तो काहे बेटवा के देत है, हम कहत ही? उनके बाप के देबे कि अब यह अटे। तो अगर खाली उनका देहे होता तो कासन तोसी? पैसवा पकड़ाए खाली चला आवत है, कटौबो करत है डायरिया में से। एका मतलब हमका बेवकूफ बनवता का? और का? कहे न हमरे बाबू पैसा मांगे, पैसा उनका दे दे पूरा। हम कहत ही, हाँ। उनके बाप के पैसा दिया करा, उनका जिन दिया करा। आ नाहीं त ये होए, जैसे करता, तू भोगबो करता, तू का ये पानी ना मिले। उनके बाबू रहे? गत रहे बाबू ले, कहन का हो, पैसवा दुई पानी के पैसवा। नहीं तो उनसे बताऊब ना। ऐसे बतौबे करबे, ई सब माना ना जाए, जब डायरी में कटन होए तो। का तई? हाँ। पाइप फाट गया, चलाए मान ना है ना। तो हम का करी, ओकरे खातिर अच्छा पैसा लागे, तो आए। अब भाई, 180 रुपया किलो हो गया है पाइप। बाबू, हाँ? अब अहीं से लेके सवेरे तक खाद आवक चाहिए, बस हम कुछ नहीं जानी। का तई? हाँ। दिनब खाली घूमबे करबे, औरो कुछ कर? घूमत ना है न बाबू। कहाँ गए रहे? चंटुआ के माई यहाँ बीमार। का करे करे ये गए? देखे गए रहे हैं। ओके नान नान लड़कियां हैं बाबू, जानता देख नहीं जाता हमसे। ये मन का अगर हमरे पास पैसा होत ना, तो आज का आज ओकर लिए भर्ती करा दी हॉस्पिटल में, बस जान ले। गदेलवा देखा आते तो दे दी 10 रुपये। अब 10 रुपये में का होत, तुहिन बतावा। लेकिन घूमब टहरब छोड़ द्या, नाहीं तो घर में देखा था अपन पहले, नाहीं खेत बारी सब झुराई है। अपन नाहीं देखा, दुनिया के देखा जाता। अरे हम कहत ही आपन तो देखते ही, दूसरे के देखे के चाही थोड़ बहुत। तो जैसे उनका कहानी आया भाई, घर में खाए के न रहे तो कहिए फलानो घर में खाए के न रहे। बात तो सही कहत है, लेकिन करी त करी का करी, एक काम ना करी हम। हाँ। हमार त मन कहत है, हाँ? कतो हम काम लगा ली त का ही गौना देत, हम कहत लेबराना ही पाई ईंटा गारा के, और 300-350 रुपया मिलत है, ओहे में कमाई त कहते तो। देखा, कतो ढंग से कमा, हाँ। लेबराना फेबलारा छोड़ा। हाँ। हाँ, अगर कमाई का ही ठहर रहा था, तो मन मजूरी करबे, इज्जत से कमाबे, दुई पैसा घरे में आए तो बढ़ौती होए। हाँ। नहीं तो बेटवा, ये जान ले, फिर परेशान हो जाबे, हम तो कुछ न कहो, मात पार हो चुका है। अरे, तू तो अपन बनाई ले यार, झंखा क्या है, हमका सबको झंखा क्या है। जाते हम खाना खा, हमें लाग गया भूख। जा खा। भौजी, तई खनवा निकाला तो। अब पहुँचऊ वाला है। धर, धर, धर रे। चमकावत। जानू भी आई गया। ये तय काज नहीं काज पैदा हो। चारों तरफ जूता चप्पल। आवा। बैठ। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है। तबीयत पानी बढ़िया है? हाँ, सब ठीक है। चलो, भले चाही। ये जान ले, और घर का हाल चाल? सब खूब बढ़िया है। हाँ, माई हाँ। अरे। सब भले यहाँ, सब भले यहाँ। हाँ। सब भले यहाँ। ये जान ले, आई गया, बहुत अच्छा करे। का करी अब, असल में पठवइये रहे है लड़कियऊ का। अच्छा। तो कहन जा, चला जा, हैं? तो एक मारा हम कहे, "ठीक है, हम ही चला जात ही।" ए दुलहिन हो, दुलहिन, पानी के लावा, पानी। बेटी कहाँ है ससुर? कुकुरिये ही घरे बियानी है का? हाँ, ये जान ले, ऐसे डांटित फटकारित बोलित ना है कुछ। हाँ, हाँ, उहे त कहे, तब की आ रहे हैं तो का कहा थी, बियान ना रही। नहीं, नहीं, ये वरदावन काट देन पूरा, फिर से बनवाया। हाँ। लेकिन हमारी डांट, उसे डांट दी। हाँ, हाँ, पिलौने ढेर हो गए हुए। हाँ, काट दे रहे ने। या लगा दे ले, है ना हो। आए है ये। ओनहु तो हमरन तोहरे भरोसे रहत है। हाँ। हैं? है ना, वो कहता है कि एक और मिले। अब का करबे, अब दुआरे बाटेन चार ठी, दो रोटी ओनही के चाही। और नमस्ते। समधी, राम राम। राम राम, भले हा? हाँ, भले ही, आपे बतावा। अपनो सब ठीक है। कहूँ हो सींच ले, हाँ? हाँ, हाँ, हम दूसरा पानी दइ दे हैं। अच्छा। हाँ, दूसरा पानी दइ खाद मार दे हैं यहाँ। और का कहा थी, मटरी में अब जौन अटै, एक छीमी जौन अटै, अब जान ल्या पाकै वाली है। अरे, कहत ही छीमी पाकै वाली बा। अच्छा, हम कहे कितना बोए है, एक छीमी? नहीं, नहीं, वो कहत है कि हम असल में आए ही दुलहिन का आने। अच्छा। हाँ। बाबू से बतला, पनिया लेता है। हाँ। लेकिन अब की बतावत है, हमरे तबे खाद ना डाल पाए। हाँ। आजे बतलातो रहे। अच्छा। हाँ, तो रच के थोड़ा ऊंचास है ना। हाँ, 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 हाँ। पनिया जल्दी मांगे। हाँ, हाँ, वो उकर जात होए, लवक जात होए। हाँ, सड़क के किनारवा। हाँ, जानत ही, जानत ही। तो आज वो करी, तो हम कहे कि भाई, ये कहे छोटकाऊ जने का। हाँ। हम कहे, "रचे पाइप ये डैमेज होइ गया।" अच्छा। हम कहे, "जा, जो अटे पाइप लावा, लगा नाई दे।" भले रहत है। ले, पानी पी। अरे ठीक है, ठीक है, पी लेते हैं। दुल्हन मुरब्बो ना लाऊ का? अरे नहीं, ठीक है। जुकाम होइ जाए अबहीं। नहीं, ठीक है, ठीक है, देखा, तैयार कराओ भाई, अब ज्यादा बेर रुकब ना, जाना। हम तो ई कहत रहे। हाँ। भाई, आया ठीक आटे, लेकिन सब घर वाले कहत रहे, एकदम मेहमान आ जाते। चला दे, ठीक है, आ जइहें उनहू का हुआ। भाई, ई नहीं करते, कौनो हमका इतराज ना है ना। हम जानत है। घर के चाहे जे आवा, हमका इतराज नहीं, लेकिन रच कैसे आ जाते। अइहैं उनहू, अबे शर्मात है। हाँ, वो तो है। हाँ। नहीं, एकदम आ जाते तो ना। कहत रही सब। अइहैं, अइहैं। बिट्टी रे। हाँ, अम्मी। तोरे बुढ़ऊ आए हैं। बुढ़ऊ आए हैं? हाँ, बड़ा हलबुलान है, कहत हैं तैयार करा, जल्दी लिया के जाई। उनका कह रहे कि आवे क्या, वो बुढ़ऊ आए हैं? हाँ, बुढ़ऊ तो आए हैं। हम उनका कह रहे कि तू आया, लिया आई जाया। केथा बिना उनका बुलाए रहू, रहा दे, अबे कुछ दिन नवा आई है, कौनो जरूरी नहीं। हमका लागत ना वो कुछ बहिर है। ई का बिटिया बतावत यहाँ? सही कहा था, कही थे कुछ तो सुनत हन कुछ। तोरे बुढ़ऊ से पूछी का? हाँ, पूछबो करू। और जानत हुआ, जब हम कुछ पूछे लागी तो उनसे उ करे लागी थे कि ई ले है, ऊ ले है, सुनत हन कुछ, तो अगर उनसे ऐसे बहस हो लागत है तो आई जाती बूढ़ा तुरंत है। फिर जानत हो, बात अच्छा, बूढ़ा थाम लेती। हाँ। ऐसे दू तीन दाव भा, कतो बूढ़ा आई जाती, कतो जोन दादी बुढ़ान नाय है, ओ आई जाती। ये तो बहुत दिक्कत के बात बतावत है बिटिया, बड़ा टेंशन है। ई भी नहीं, वो ना आइन है, इनका हमरे बुढ़ऊ पठाए। चल, तई बुढ़ऊ से पूछे तू। हाँ, जाए कह दू कि उनका पठाए। ये जान ले कि दिल में चीं कूं मचाए रहत हैं। हाँ। कहत है समधी, हाँ। जा न हो मेहमान के भेजा, तीन दाईं से तुही ना आवत हा। अरे का हम मनई न वही का भैया? अरे अब हमहू सोची थे हमरे दुआरे आवे दमाद, बियाह गवन भा बाटे, कैसे ऐस नहीं नीक लागत, बहुत दिन, इतना दिन तू लिया गया। मतलब कहे के मतलब वही है कि भाई आया विदा कीन गया, जय दाईं आया तय दाईं विदा कीन गया, लेकिन एक दाईं भाई हमो गौनो देतवा वाले जाने कि भाई आवत है। अब राने परोसे के सब कहा थी तोहार दमदवा अउबे नहीं करत, तो हम कहे बोलाऊ भाई का हमारे दमदवा कौनो दिक्कत है ना है का? अरे वो अबे शर्मात हैं। का शर्मात का, मेहरारू है, मनसेधू है, का शर्मात ही? अरे भाई। तो विदाई न होए? हम तो कहत रहे भाई, गुस्सा न तो भाई कहीं और बाकी हमको का। नाही, गुस्सा में तो तू पिलाई जिया यहाँ 20 ठौर पौ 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 करत रहत ही। अब का करे, ये दुअरवा बच्चा करी है, अब देखा, देखा, ई वाला बहुत, बहुत तेज आई वाला। बतावा, जौन कहत हो, कहत हो, विदा हो तो बतावा, न विदा हो। नाही समधी, जा लौट जाओ, वो नहीं मेहमान के भेजा, हम तो कहत ही। भाई गुस्सा न तो भाई। गुस्सा ना, एमा कौन गुस्सा वाली बात यह है? अब तनिक ये अब गड़बड़ है, जान लिया। कुछ नहीं गड़बड़, का गड़बड़ है, का कुछ? गड़बड़ होस ना। हाँ। अरे, जय राम, जय राम, जय राम। और? अरे, ठीक है, आओ बैठा। आवा। अरे, बैठो, बैठो, बैठो रे, बैठो। अरे, ठीक है, ठीक है, बस बढ़िया है। आ रहे ये लिया जाए। अच्छा, अच्छा। हाँ, तो अब ये सब कहा था, मेहमान के पठवा। अरे। हाँ, का ना भेज दे सब, सब नंगान यहाँ देखे खातिर। का गदेला है, का नंगान है, कैसे बोला थे छोटकऊ तू? बहुत ही है यार, मया तो बहुत ज्यादा। अरे ठीक है। और इनका सब कहा भी है, तो कहा मेहमान आ जाते हैं, तो तनी की अपन घूम मिल लेते हैं, बात उत कर लेते हैं, काफी दिन हो गया। अरे बाबू रहाई दिया। रहाई दे, वहाँ बोली है, बोला है। पिलवा है। तो हम तो कहते ही भेज द्या, एक आध दो दिन अपन रहू ले। अरे चाहे रहिए, चाहे जी रहिए, हम रहा बिना नाम खा नहीं जानता हाँ। चल, हाँ। फिर हम चलब अब। हाँ भाई, बुरा जिन माने। ना। कहत ही, ये ना हो कब की छोटका हुआ, कब की लहाई दी कतो। नहीं, नहीं, जरूरी है। हाँ। ये ना हो कब की बियाह कई दी। ये घरवा खाली किया हुआ। रिसिया आया जिन समधी फिन। नाही, रिसिया इतना न बिहे का बताई ले, हम। ये मीठा है, जा खाली कर, झोलवा लाइक they जा। का बताई हम। कुछ ले आओ ए दुल्हन, कुछ ले आओ, हरी खाली झोरा जिन दू। अरे ठीक है, कुछ ना है, बाबू करिए मेहमान तो का करे के है, आवे मेहमान आवे भाई। ना, वो तो ठीक है। और का हाल चाल है घरे के? और कुछ ना है, सब उहे हम जोन बचावे के काम। अरे मतलब हम ले अब झोरा सोरम का लेके आई, इकट्ठे बोरिया में बांध के दे, मेहमान आई है तो। ठीक है, ठीक है, बचावे के मतलब ये रहा, अब का बताई। नहीं, अरे का हमको दिक्कत थोड़ी को है? बचाओ, मतलब का बचाओ चाहत? अरे हमार कहे के मतलब रहा वो। एक बात समझी, हम ई कहत ही, उनका भेज द्या, कौनो दिक्कत ना है ना। अरे रही बात भाते के, भात हम डलवा देबे, दिक्कत नहीं समझी। नहीं, जौन उनका यहाँ परमान हम देब, ई बिना बोलौतो है कि आवे हीर बहाने खाउ ले। हाँ, वह चीज है। अरे, वो सब तो ठीक है, आपका बताइए। बाकी और कौनो दिक्कत हो बताया? हाँ। नहीं, और कौनो दिक्कत ना है ना। भेज दे, हम उधर तई मिल उल लेबे। चला, अच्छा, हम ऐसे निकल जाब। चला। चल, नहीं, ठीक है। ई बहाने आ गए हैं ना, तो कुछ हम और दई दी, जौन अट्टे हम हो के जौन अट्टे लाग है। अरे, अब का बताई, सब है गड़बड़। है? गड़बड़, गड़बड़ का कहत है, कुछ ऐसा लागत है कि कौनो बात क्या है का? अरे, हमको लागत खर्चा पानी दे रहा था। खर्चा पानी ना है, हाँ। तीन ना हम पकड़े बतिया। जात जात कहत है कि गड़बड़े समझाए। नहीं, के मतलब का बा? देखा, देखत रहे पूरा कौनो टंच तो वहाँ एकदम चल। ई बताओ, लड़कियों में तो कौनो कमी ना है ना, हमका ऐसा लागत है। नहीं, एकदम पूरा हम बोले चले आई। हाँ? हाँ, बराबर। साफ? हाँ हो। सही है? अरे, हम देखा देख लीन, यहाँ धोखा नहीं होता। हाँ, चला जानता है? ठीक है। हाँ। हम थोड़ सन का पिलैयन कहाँ दी। हाँ, ये है फालतू के गए, जो ना विदा करे के रहत, हमका शंका रही। अरे माई। का भैया, का भा? का भा का? हाँ। कहत यहाँ समधिनियऊ, कहे कि समधी ऐसा है कि हम कहत रहे मेहमान के पठाई देते हैं, दो तीन दास तुहिन लिया जाता है, हैं? मेहमान अउतन तो तनी हमरे वारी बगल के मनई कहत रहन देख लेइत। अच्छा, तो हम कहे असल में वो मतलब अब बहाना बताए, हम कहे कि अब शर्मात ही हैं। कहे कि अबे वो भात ओत खाए के लखत है। कहीं सब कुछ करब हम, ओके बात ना है ना। अरे हम कहे का बताई, अब कहाँ गएन? कहाँ गऊ? कह दी अब तैयार करें जाएँ, अब और का बताई, होए जौन होए, देखा जाए। देखा जाए। अब तो बियाह भवया है। हाँ। अब कौन हुआ है? ये लखत रहे हैं कि भेद न खुले बे कुछ दिन। हाँ? लिया ना आया? विदे ना की ही कहीं मेहमान का पठाई दिया। तब का करे गया, दौड़ा चला गया तू अपने? अरे हम चला गए, हम कहे कि जब तक ढका रहा, हम कहे मान ला लड़के गदेला हो जिहे, बात दूसर रहे। तो जाओ, नहीं लिया आया, का करनी? जा पठाई दे, वो लड़ा होइहैं, हम जानते हैं। और का करनी? ए भैया प्रताप, ए प्रताप, जा बाबू तोरे बुलावत हन। हैं? बाबू बुलावत हन तोरे, आए हैं। सोई गए इतनी जल्दी। कहाँ जाए के है? बाबू तोरे बुलावत हन दुआर बा। जा। कहाँ? बाबू तोरे बुलावत हन, जा दुआर बा। अरे तो साधु आए हैं, भीख सीख मांगा आए हैं, ये कितना जना पहुँचाओ, जा हमका साधु ना, बाबू, बाबू तोहरे। हाँ? बाबू तोहरे। अच्छा, जा। आइए जा। हाँ। आवा। सोई गए हैं। ज्यादा कुछ काम कर रहे हैं। हाँ, कहत ही, जा चला जा ससुरारी। कहाँ गा रहा? गा रहे तोहरे दुल्हनी का आना, ना विदा किही। कहत ही। अच्छा। चला आई है एक आध महीना बाद, का दिक्कत है ना? तू जा। हम जाब तब आई हैं? हाँ। तोहरे बूढ़ा बोलाई ही, तोहरे सास बोलाए यहाँ। अच्छा। हाँ, जा, चला जा। आज? हाँ। चला जा। जा, तैयार हो जा, कपड़ा उपड़ा। हुआँ माई गड़बड़ न होए, हम डेरात ही। अउहे हमहू डेरात ही, ही से तोहका पठाए है। अरे, अब का बताई हम? लेकिन वो मेहरारू बहुत चलाक तो हइये बा। चलाक ही बा कि काहे को उनका नहीं आवे देत यहाँ। यही हाली हाली आवत हाँ। अब फिर माई, शंका केहू क भी होइ जाए। का दुल्हनिया यहीं रहत या, उ जाए त ना बताए? इनका कहा कुछ तो सुनत हैं कुछ। खैर, अड़े तो नाय भर हवे, दुल्हनिये लगे रहा है। हाँ, तो उहे बात यह है, जल्दी देखी तैयार हो जाए, उनका भेजी। हाँ, भेज द्या। हाँ। जाए। आहा, शाबाश। सही लागत है। एकदम बढ़िया हीरो बन गया। कहाँ? जीरो त हमका ना लागत है, इस तरह कहा था। जीरो नाय। हाँ। हीरो। एहमे का भा? लगा ले, लगा। हाँ। आधा किलो मिठाई लइ लेहा। खटाई का होए हुआ? अरे मिठाई, हाँ। मीठा, मीठा। हाँ, ठीक। ठीक है? हाँ, हाँ। जा। चला, ठीक है। हाँ। जौन साहेब के पिया मोर नौकर, गोलिया लागे साहेब निपुर जाए हो। जय राम। का हाल है? और बढ़िया है, आपन सुनावा, का हाल चाल है? हाँ? का हाल चाल है? आ रहे हैं। के? बाबू। हाँ, बाबू आ रहे हैं। और ठीक है? एकदम। ए भौजी, भौजी, तई पानी पिए के लेते आओ तो। का बा, मेहमान रहत यार? अच्छा, मेहमान देखा, आया। मेहमान आ गए। पानी पिए के लाओ। हाँ, लेके आवा। और ठीक है घर में सब? के आ गवा ही? अरे ना जानता तू? ओ, हमहू लखत रहे। भौजी यही हमरे, भौजी, भौजी। हाँ। आवा करा, का दां घूम जा करा। हाँ, हाँ, अउबे, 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 समय लागे तो अउबे। अबे खेती बाड़ी काम चलता है ना, सिंचाई चलता है खेते के। हाँ? सिंचाई चलती है खेते के अबे। खिंचाई होती है? हाँ, सिंचाई, सिंचाई। अच्छा। हाँ, हाँ, सिंचाई। बची है ना लेकिन अब। के? वो नहीं जेका कहा था। बची है ना? नाही, बच जाए, बच जाए। सींच देब ना, त इतना, इतना होइ जाए अबकी। हाँ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ला। बस, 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 बस। ला, पानी पिया। हाँ, पी। और सब बढ़िया है मेहमान? ऐसे तो पिए मस्त, हम बोलते हैं ना। मेहमान कहत है सब बढ़िया है। आ भैया, हमका लागत है बिटिया जौन कहत रही सही नहीं है का बता। ए, हमरे भौजी ई कहत के हैं कि और सब तोरे के हियाँ ठीक है? हाँ, बढ़िया मीठ गुड़ है। घरे क्या? घरे में तो होए। नाही, बजारे के आटे। हाँ। आइए। बाबू, हाँ। आवा, बैठा। हाँ, खुश रहा, खुश रहा। हाँ। बैठा। देखे बेटवा, केहू आए गौना में? केहू तो ना आए ना, इनकी तरह तो केहू ना आए ना। खाना उना खाया? बाबू। हाँ? कहाँ अंत करत है इमली? गवैया हो, खाना उना खाया? हाँ, यार बाबू। ई का बा, ई का बा? तू जानत है का कसन करत है? खाना उना खाया? का तई? बाबू। हाँ। कहाँ लग गया, फंसा दी। का फंसा दी? ए नहीं बुढ़ऊ, चाहे जौन करई। हाँ? देखा कैसे खाना पूछत है, ए तरह पूछत है, ए तरह। हाँ। कैसे इनका सब पता रहा है। का तई? माई अरे ठीक यहाँ सब? का तई माई अरे सब ठीक यहाँ? बाबू ये नहीं। गवैया? हाँ। माई अरे सब ठीक यहाँ ना? कहाँ भा है? का तई? हाँ। माई अरे सब ठीक यहाँ? जी, अब हमका पता ना रहा ना, हम अउबे न करी त ऐसी घटना होइ गया है। बाबू, हाँ। एनसे तुहन बतला पाओ, हम सब ना बतला पाओ, समझत नहीं। हमार सोनस बिटिया, तू देख के लीप दे हमारे यहाँ। जानता है? हाँ। एक दिन केहू न बचे, सब मर गई। वही बला से बियाह करती। का तई मरा दिया, केहू नहीं ना? केहू ना है? केहू ना है का उनके? हमरे बस के ना इनसे हाल चाल पूछब, बेटवा तो इन पूछत हो तो पूछा। हम थक कहा गया तही? हाँ। परेशान ना हुआ, हम रहब अबे आधा घंटा, जा होत हुआ हो आवा उनके। बाबू, हाँ। तू कहा ये हम पास करे, ये पास करके आया, तू हमका नहीं देखे दे, हाँ? ये सकंडिया गिर पड़े है। कुछ कहत नहीं है, कहा तो। अरे गुस्सा लागत कि हमरे में बता दे। सकल सूरत से तो हमका लागत है, हमका थोड़को मालूम रहन कि इनके पास म्यूजिक ना है ना। अब तू काहे का हम सब देख ले, देखवारी अब ना होई। एनहु ना जाती का उनके दुआरे? नहीं। तब झगड़वा करती हैं का? हाँ, हाँ। या, या, या। कैसे? देख लू अम्मी कैसे है। हाँ, देख लीन बिटिया, हम अघाई गए एक मिनट में। कहत रहे ना। अरे कुछ परेशान ना हो, हम खाब ओब ना खाए हो के आवत ही घरे से। हम कहत ही खाना बने ना है हमरे हियाँ। ई तो है, जानता है, खाब ओब ना हम। जानता है? हाँ। विदाई करवावा जाई, खाब ओब ना, परेशान हुई है फालतू दू दू जनी का। देखा बाबू, हम विदाई ना अब कर विदाई ना होए। देत ही। जौन हो, जो अभी सब ना होए। एक विदाई तो ना होए। सबसे कुछ होत रहे ना, तो इनके अम्मी आए के थीम ले कि कुछ ना है, बस मजाक कर। कितनी है लुइये जौन सब ना खोदे, खोदे कहा। तो आराम के मरिया लुइया हमरे कोई नहीं है। कहाँ से लुइया खोदी? पहले वो टाइप खुदवा दी त आलू झगड़ा जिन कराऊं। हमरे खेतै नहीं ना, कहाँ से आलू बोई? खरीद के खाई तम। पेट ना है के करे? ए बेटवा। जे मारे उनके पेट ना रहा। का तई फोन लगा दे इनके बाप के लगे, मूड़ काट लेने माए। गाय खोदे का आलू ये सब। ए भगवान, अब हाँ? का कही? ऊपर हाल बताई हम। विदाई न हो, इनके बाप को बुलवा ली, का कहता तो? वो नहीं बोलावा, मूड़ एकदम हमार काट लेन। अब बतला तू। हम तू ना बतला पाओ इनसी। इनसे का बतलाई हम, पथरे से का बतलाई? इनके कुछ समझ में ना आवे, का बतलाई? का तई? का तई? हम कुछ कहते ना है ना, कुछ ना कहते। का भा है, काहे चिल्लात है बाबू तू? खोद जाए है पूरा। का तई? तोहरे खुदाई हुई गंगा हाँ। के नार ना भोगे के पड़ते। हाँ, जा हो आवा, अही हम। वहाँ इनसे बतलाब तब तक। अब भाई, गाँव देश में केहू खतम होइ जाए, ना जाबे बूढ़ पुरनिया, तब आदमी खराब, बुरा मनी है, कहीं आए ना बुढ़ऊ। जानत ना रहे ना, हो जिंदगी। का तई बेटवा, कहता धीरे बोले ना, गाँव ना देतो वाले कहीं आए, हम मारा ही है। अब देखा तो ये लगा सुन, वही रही, हम सब सुनात ना है ना। इतना तेज तेज बोलता है। का तई? खाए ना हवे सुबेरे से। दो तीन नहीं जा खाए जा यार, आन गाँव घूम के हमका लागत। अरे महाराज, चुप रह, का लेब्या? हमरे किया क्यों ना मरा है? का करबे, बचे ना। का तई? हमरे घर में क्यों नहीं मरा ना, हमरे गौना दे तो हम क्यों मरा है? हाँ हो, सबका एक दिन जानता है, तो घरे घरे के रही है। हे भगवान, हमरे समझे में नहीं आवत, हम ना तोका समझाए पाओ। इतना जिन परेशान करा करा, बूढ़ बुढ़ापा है इनका, कतौ गए हैं तो बोलाए खवा दे करा, जानता है, चला जइहें, दोबारा अइहें ना। झगड़ा करबे जितना, उतना ये झगड़ा करिहें। अरे भैया, हम कहत ही झगड़ा नहीं करत ही हम अपने बाबू से। और एक चीज बतावत है, भाई गाँव सफा छठिया। के छठिया था, के छठिया था? हम छठिया नहीं। रहा दे बाबा जी, बिगड़ा जाए, खो जा, चला जा। कहाँ चला जाए? महाराज चुप रहा, चुप, का लेबे तू? हम ई कहत ही, इनके बाबू के लेके फोन लगाओ, बताई। रुका, बताई बिना माना। कहा तही जाए ना देता जब कहाँ जाए? कहाँ जाए भैया तो? बाबू, हाँ? शांत रहा है। जब तक ये रही है ना, तब तक रहाइश ना होए, तोका बता देते ही। हाँ? बहिर बलाय कन, अरे! कहा तही? सब ठीक है कि नहीं? एपा बैठा खराब लागत है, हमसे तनिक डोल गया, अगर तोहरे बात के बुरा मान गया। अब बुरा नहीं मानता, लेकिन अगर तू रहबे, अगर ऐसे ना, तो हमारा जरूर लात उठ जाए आधा घंटा में। आवा, उठा, बैठा, बैठा। बस बताई। लगे बैठा, बताई। जानता है, जाए दे, इनके बात का बुरा ना माना करा, सबके घरे में होत। हम केकरे बात का बुरा मानता ही? पुरान दुश्मनी रही होए ना, जाए दे चाहत होइहें, का कर दे। सही आ कि ना? हम हाथ जोड़ता ही, हाथ जोड़ता ही, नहीं तो अगर ऐसे एका कौनो ठीक है, कौनो जब ना जाते न तो वहीं चला जाबे, तो खराब लागे। एक बात बतावत ही हम, हम लगावत ही फोन इनके बाबू के लगे, तब समझ में आए। हेलो। का तई फोन उन है? हेलो। जयराम। कहा तही? अरे इनका भेजे यहाँ, बहिर बलाए का मारे यहाँ, हमरे बाबू के जौन तंग करके रख दे यहाँ। ला, ला बतला, ला बतला, बतला। का तई? हाँ, जय राम। जय राम, हमरे गौना मा यहाँ का था के मर गया, के मर गया, हम का करी भगवान। अरे हम देखा, हम का बताई अब, हम सब तो जियत हैं, बताए दे। हाँ? अरे इसे का था, इसे पूरे गाँव होइ गया, क्यों मर गया? फोन आवे लाग ना। ये का सुन लिया ना? का भा? का था, पूरा गाँव में हल्ला होइ गया, फोन आवे लाग। मर गया। अरे अब तू उनका चुप मार के विदा कर दे, चला आवे, बस छोड़ दे, कहाँ विदा कर दे? सुना, हम एक चीज कहबै। हाँ। हम इस विदा ना करब। काहे का? झटपट आवा ही जौन अटे, और नहीं तो जान ला कि हमका अगर और रही है तो हमका मार देंगे। मार देंगे? हाँ। वो का खबर मार देंगे तो का? ले सुन ले, का तही? ये तोरे बाबू के फोन आए बा, तोरे बाबू के फोन आए बा, फोन आए बा तोरे बाबू के। खून? अच्छा। हाँ, हम मर्डर करे चार पांच, चार पांच ही मर्डर भाई कह के आवत। हमसे मार डाए, मार डाए दो तीन जने का। केकर रहन फोनवा? तोहरे बाबू का है। हाँ। हेलो, हम कहा तही, ई लागे विदा कह दे, हुआं से उनका कह दे लिया, चला आवे घरे, का करे बिना हुआं बतलवाया। हाँ? कहा तही? हाँ। जहाँ खत्म भा उन्हीं के वहीं का रिश्तेदार। अरे नहीं महाराज, चुप रहा बस, चुप रहा ना, हम पगला गया अब। उनका पागल कह दे दिया। हेलो भैया, हेलो। हाँ। कहा तही कि जाना, हम तो कहत रहे विदा कर देते, चला उठते न अपने घरे हुए। कुछ ना, कुछ ना, विदाई ना होए अब। आवा अब तू आवा, तब हिसाब पाती होए। ये बतावा, हमरे गाँव में कहता है मर्डर होइ गया है, के मर गया, के खून होइ गया है, ये सब कौन जरूरत है इनके कहाई क्या है? पूरा गाँव इकट्ठा कर दे हैं बोल बोल के। चला ठीक है। आवा तबे होए विदाई। ठीक है, आ जाबे। का तई? तोरे बाबू आवता। तोरे बाबू आवता। कहाँ? के यहाँ हो? वाह, गा, हाँ, पगलवाए यहाँ घर भरे का। केथा पगलवाए यहाँ? अरे बोलत कुछ वहाँ बोलत, वो अंट बोलत हाँ तो बंट बोलत हाँ भाई, फोनवा पे तो सुनात हो, कहत हाँ तोरे बाबू के फोन आया ना तो कुछ कहत हाँ, हम कहे भैया विदा कह दे, चला आवे लिया के काहे बरे हुआं बैठाया, कहन की विदाई ना होए, अब बिना तोहरे आए विदाई ना होए। जाबे अबहीं? अबहीं ना जाब, अब हम चलते हैं, फोन करके बताए दे, सबेरे जाबे। हाँ, बताए दे। हाँ, चल ठीक है, बिना गए अब का बताई हम। ठीक है, सबेरे चला जाया। हाँ, जाब तो है सबेरे। चलो ठीक। हाँ। बाबू, हाँ। काहे बिना इनसी फालतू तू बात करता, पहले ही बता दे हमका तू, जब सुनत सुनावत नहीं, का मतलब है इनसी बात करे? कहा हैं? कही? कै साल के रहन जे? बीमार उमार रहन कि कोई से पता, मतलब कौनो हादसा? वो पैदा नहीं हुआ रहन, तबे खतम होइ गए। पैदल आवत रहन? पेड़ ओड़ गिर गया हमका लागत का? हाँ? अब एक काम करा, जाने, हम सब गौना में चलते ही घर में आग लगा दे, हम सब जा वाला है। हाँ, हो आवा, आही बतावत तही रहा। ओ, जात हो, जा, चला। ये पागल कइ देइहैं। पागल कइ देइहैं, अब चला उठा, दवाई खाद बताई। हाँ, लिया जा, हाँ। लावा। आवा, चला ना। ना, मार देइहैं। देश कहे यार कि आए बाहर एक हमको कहे रहे दवाई का एक लागत, अब आईने का भाई, हम संजग कहे रहे। बिदैया कान में कब करी? का बताई? हेलो। हाँ भैया। हाँ। अरे हम कहत है भाई, हम एजूनी ना आ पाउब, हम सबेरे आउब। चला ठीक है, लेकिन एकदम पकई देहे हैं, जान ले, एकदम हमरे बबुआ को एकदम पकई देहे हैं। अब जानता है उनके हार्ट के मरीज हैं, पैसे जान ले ओकर लाई खाए रहने, इतना भुला देन, इतना भुलवा देन, का बताई। चला ठीक है भैया, हम सबेरे कैसो भी होए हम आ जाब, ठीक है? ठीक है, ठीक। ठीक है। हे भगवान।